तो देख लिया, बस हम कुछ ना जाने। मतलब? मतलब का, एक में रोटी ना खाई जाए, वे अपन बनावे खाए। का बाबू हमका अलगा दीहे? बिल्कुल अलगा दी, तो जागर ना लेता हूँ। हाँ, तो ठीक है, जा। अब तू तीन परानी का अपन बनाया, हम तीन परानी एक। हाँ, हमार पतोह बा, तीन परानी बहुत शौक से बनाई है। ए भैया, प्रताप, उठबे का करत, क्या हो गया? तनी जून होइ गया, इनका कहे चला आया खेते मा, या पसरा हाँ। उठबे, कुछ नाश्ता पानी करबे कि ना, बरस उरस करके? का रे, काव कहे रहे तोका? चला आए खेते में, हियाँ आइके पसर गए, हैं? उठ जा। काहे के दहिया माटी करता हा? का भा? का भा का? तोका हम लहसुन खुरचे गए हैं, तबे तोका कहे रहे ना चला आया, हैं? अरे आँखिन यहाँ लग गए, का जान के ना आए है? का इतना करत हा? का इनका कहे रहे ना कि चला आया खेते में लहसुन खुरचे जाता है? अबे वो लहसुन खुरचे ना जानते हैं। नाही। मनोज के लिया ये होते दोनों परानी क्या? मनोज ड्यूटी गएन कि ना गएन? उनका मेहर तो बाटी। और घरम के करत? घरम काई कि तब जाते खुरचे। और का? चिल्लात रहत है जब देखा तब। आज ज्यादा है, ज्यादा होइ गया बा ना। जा ही चर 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 करे है, हाँ। जवन ई करावत यहाँ एक दिन रोबू तोका हम बताए देत ही। केथा के रोऊ? हाँ। देख ना पावत है। देख ना पावत ही। और का? तोका जलन होत रहत हमेशा। एक बेटवा पतोहू का करती है, एक बेटवा पतोहू का करती है? बतावा हमका। तोहरे देख में करता ही ना। हम खूब देखत ही। ना उनका बिना। हमरे अखिया पर्दा ना परा है। चिल्ला जिन हमका। खूब चिल्लात है। तू कहि के ना खुर्च के भंडार दे जाता। कहो, तू पहुड़ी है? खनवा के बनाई? खनवा भजिया काटे ही। भजिया काटे तो का भूंजे उंजे के? हमार बहुत पेट पिरात, हमरे हिम्मत ना है। पेट पिरात, दवाई लेके फिर बनायो नहीं हो तू। पहुड़ी दवाई वाई खाई, पेट दर्द करता है, का करी, हमरे हिम्मत ना है। पेट दर्द करता है तो के बनाई हुआँ? जाए तुहिन बना लगा तनी के। हम बनाऊ, बनाऊ ना। दवाई वाई खाए ले, आराम होइ जाए, चला बनवा। हाँ, तो जब आराम होइ जाए तो बनाऊ, हमार बहुत तेज पेट पिरात, हमरे हिम्मत ना आया है। तो हम सब का वैसे भूखे रहिए का? मतलब तुहू तो कुछ कह सकत हो, तुहिन बनाए लगा। हम ना बनाऊ ना, कहे ना। जा, अच्छा, हमका आराम होत हम बनाऊ। आराम होत ये बनाऊ। सबके तनिको जल्दी आए के बनवा। ए जौन पहुनी है, चलता ही अम्मी बतावे, हमहू बनाऊ, बनाऊ ना। अम्मी हो। का बा? उनका खाना वाना बनवे के नहीं, पहुड़ी बाटी। पहुड़ी यहाँ? हाँ। अबे बना ना कुछ? अबे कुछ ना, पहुड़ी यहाँ हो आराम से। चल देखी, बताइए, नहीं, नहीं, नोके का देला होइए बा ना, चल। चलो। बर्तन धोऊ तू नहीं? धोवत है। तो चलो धोवा। ठीक। धोवत रहू तो चली जाऊ हियाँ, हमका बताई दे भाई। कहो है, सोवत के तोरे नींद आए बा? नाही अम्मी, पेट पिरात है बहुत। पेट पिरात है, तोरे नाइन होके गदेला होइए बा, हम कहत ही। अम्मी, हमार बहुत तेज पेट पिरात है, हमरे हिम्मत ना आया है। दुनिया में सब पतोह के लड़कियां होत, हम सब लड़कियां ना बहन, हम सब ना करत रहे हैं। अम्मी करे है, चावल डाले, चावल चुर गया है, भाजी चल के पोवा रोटी, हियाँ पहुड़े के नान समझ योग नाही। चला। अम्मी छोटकी कहे कैले। अबे वो बर्तन धोवत गया है। चला, बनाओ रोटी। ई राम कुमार जी आराम कर दिया हियाँ आइके। खाना पीना ना बने जाए आज। ई जून होई गई बा। का बा दुल्हन? बाबू। हाँ। हमार बहुत तेज पेट पिराता है। तो? हम लेटी रहे तो छोटका आइन, वो गर्जिन उर्जिन ही। हाँ। खाना बनाए ला चला, तू लेटी बाटू, हमके हमार पेट पिरात, हमरे हिम्मत ना है। चावल डाले, सब्जी काटे, हमके हिम्मत ना है, तुहिन बना ला, तुनहु बिगड़ के गई। हाँ। फिर अम्मी आई, वो हमका पकड़ के ढकेल दी। दवाइये तू खाऊ हो? नहीं। मतलब? दवाइये खत्म हो गया। खत्म हो गया है? तो बताऊ ना पाऊ। उनसे बताए रहे, वो कामे चला गए। जा तू आराम करा। जा तू आराम करा, अबहीं इनका हम बताई था, समझ गऊ? जा, जे कहाँ तो कह दे बाबू बुलाइन है तोका। ठीक। हे, ई देखा हो, इनके इतना नहीं दर्द दरे एक बा हरामखोर के, जौन आटा ओकर पेट पिराता है ते का जनी कहाँ से नाकिस हमरे गटई पर गए। हाँ, तो इनका हम बताई था। नागिन यहाँ पूरा। अब कहाँ चली गऊ तू? कहाँ चली गए? बाबू तोका बुलावत। तोका रोटी बना के पठे चली गई, हुआँ दागा वंशी। जाते ही तोरे बनाई पेटे पानी ना पचा? जा अम्मी, तोका बाबू बुलाए। हम जाते ही बाबू बुलाए तो। जा तू जौन करे के होगा करा, रोटी बनवा। जाते। साली है। का बा? का रे, तोहरे समझ में आवत है कुछ कि ना आवत? का ना आवत है हमरे समझ में? हाँ? ओकर पेट पिरात है, कहत यहाँ खाना बनवा, वो का करती यहाँ? खाए बिना पेट ना पिरात, बन जात तो खाए बिना पहले पहुँची रहत ही। अच्छा, तोहसी पहिले? हाँ? हाँ, हम पहले खाबे करी ना, काहे से? ओकर पेट पिरात है, उ ना बनाए, तू बनैला नाही, वह एक जनी बाटी उनका, जौन उनसे ना कराऊ तू कुछ। अबहीं बनाई देब तो खइये, तो ना खइये, तू खा जा, ठीक है? इधर चले चला आए ना, हम बना खवाउब ना उनका। अच्छा, और वो जौन बा छोटकई, ओसी काहे बरे ना कुछ कराऊ तू? कम टहल करत का घर मा? अरे खूब करत, हमहू खूब देखत हई। एक लोटा पानी लाइके कबो ना दिहिस। ना दिहिस। समझू? तू पानी ना पावता, बिना पानी के जियत। हाँ, पानी पावत ही। लेकिन वो लाइके दे तब पीबे का, पानी ना पावता, घर में मनई ना और। काहे, वो घर में ना बाटी का? घर में ना बाटी। हाँ, यहाँ तू हमका बतावे। ढेर जिन टर्रा जिन। टर्रात ना है ना, लेकिन एक ठौरे के चढ़ाव, एक ठौरे के उतार, मतलब उ तोहार पैदा की ना, ऐसी ओका मानत जानत यहाँ, ई तोहार पैदा की न हो। वो तो तू देखी ना पावत है ना, तो हमरे बेटवा के देख के हमेशा जरता है बेटो पतोह। अच्छा, जितना तू जरत यहाँ ना। हम जरत ना है ना। खूब जानत ही हम, समझू? बहुत तू समझावे आया। समझावे आए है भले, लेकिन उ ना बनाए खाना, जा बनाए, चाहे जिन बनाए खाना। ना बने तो आज खाऊ न पउबिया, रह जा, क्यों ना बनाए? हाँ, तो जिन इतना बनाए। नहीं पेट पिराता, एक ना के लड़कियां होइए बा। अबे चारों महीना ना बीता बा। नहीं तो अपने जब होत तब पता चलत है ना। हाँ, बता, बता तू। दूसरे के दर्द तकलीफ के हम कहते हैं, चारे महीना बा। इतना ना खटिया लाग गए हैं। हाँ, तो तू चली जा, हमरे मोहे जिन लागा फालतू, हमार दिमाग जिन खराब किहू। यही देखा हो। तो फिर आज नहीं बोला, जो तोरे डर ना लागत क्या है? अम्मी, जब तकलीफ है, तो का करी? तो का कितनी तकलीफ है, वो दवाइयाँ ना खाया का? दवाई खत्म हो गई है। तो के तोका बने खवावे? के का जागर फालतू है? अम्मी, हमरे हिम्मत ना है, चाहे के बने खियावे, चाहे जिन खियावे, चाहे कौनो काम हो, चाहे जिन होए। हम तो अपन रास्ता देखियो लोग फिर तो। दिमाग खराब के है यहाँ हो। अब का होला फिर? अरे, ई बहुत लुच्ची नहीं है। हम का बारे होला? हैं? का बा? का होला का? हाँ, जब ओका तकलीफ यह है, तो वह पीछे पर तब रोक के, तोका रोके है ना, वो हम सुने तो आए हैं। तो के बने खवावा इनका? के बने खवाए हमका बतावा? ओका छोटकई कह दिया। छोटकई इतना मने ना बने खवाए पाए। हाँ, ये खवाए लेत रही सबका, ऊ न खवाए पाए। हाँ? हाँ, ते खवाए लेत रही ते करे यहाँ सब दिन से। अच्छा, तो उन्हों से करवावा। ये अपन रास्ता देख लिया, बस हम कुछ ना जाने। मतलब? मतलब का, एक में रोटी ना खाई जाए, वे अपन बनावे खाए। तो बाबू हमका अलगा दी हैं। बिल्कुल अलगा दी, तोर जागर ना लेता। हाँ, तो ठीक है, जा। अब तू तीन परानी का अपन बनाया, हम तीन परानी एक हाँ, हमार पतोह तीन परानी बहुत शौक से बनाई है। तू इतना आटा सान के। हाँ, तू बेटवा पतोह अपन लइके बनाऊ खाऊ, हम जौन त रहब और हमार बेटवा पतोह रही। हाँ, लइ जा। जा। तो। जा, तू आराम करा, कुछ न होए। आराम करा, बहुत हाँ। तू आया है। जा। आराम करवा भाई। ए, देखा, तू आराम करा, अब हम चलते हैं, फोन करे मनोज का, मैं दवाई के लिए आ जाएंगे। अम्मी इतना चिल्लात रहती, तनिको समझबे ना करती। का हम बताए थे, हो जाए अलग, अलग होए तो मजा छने इनका। घबरात काहे के बाटी? जौन बैठे बैठे खटिया से मचिया, मचिया से खटिया, लगे तक दतई खाना जात रहा, अब मजा आए। भले भवा, हम ये चाहत रहे, ये अलग कइ दी। फोन कइ दी मनोज का, इनका हम बताई थे, ये कौन चक्कर में है, इनका कह दे चलावे ड्यूटी पर से, बस। हेलो। हेलो। हाँ, मनोज। हाँ। भैया, तू चला आवा, का करता है, ड्यूटी पे है? अरे बाबू, हम तो ड्यूटी पे हटे, बताओ का बात है? सुना, तू चुप मार के कह दे, मालिक अपने कह दे कि हमका बहुत अर्जेंट जाए के है। दुल्हन के तोहरे हियाँ पेट पिराता है, तोसी कहीं दवाई ना है, ना तो तू काहे बरे जौन बताया नहीं? अरे बाबू, हम नहीं जानत रहे, अम्मा जौन लेते ही हैं, लेकिन अब का बताई? अम्मा देख पावा थी तोहरे इनका, तू बतावत हा अम्मा लेत आई हैं। तू चुप मार के जौन अटे सीधे चलावा, उनका बताइ दे, कह दे, हमरे औरत के तबीयत खराब है, बहुत अर्जेंट, समझा? ठीक है बाबू, ठीक। अब हियाँ एक मन ना चले चलाए भैया, वो कह दी वो खाना ना बने, वो कहत यहाँ में, का कहत यहाँ आपन अलग बनवे खाए, भले है, हमका बहुत खुशी है, ये जान ल्या। ओका जितनी तकलीफें देत ही हमसे बर्दाश्त ना होत। अरे हम का बताई बाबू, हम मौका कुछ जिन बतावा, तू आवा त बताई हम, समझा? हाँ, आवत ही बाबू। हाँ, ठीक है, आवा। मैं इनका बताई था हम। खाया वाया बाबू? हाँ, खाए। बहुत सवेरे आज कैसे? बन के रहा, खा लीन है। हाँ, दल भरी पूड़ी रही, रसिया रहा, और का कहा थी, नुनबरिया, ढेर आइटम बना बा। तोरे अम्मी बनाई ना आज। अम्मी बनाई है? हाँ, तोरे भौजी की तबीयत खराब है तो वो नहीं बनाई है। नहीं। तोहरे दुलहिन और तोहरे अम्मी मिल के बनाई ही। तू कहाँ रहा? तबहिन से त हेरत यहाँ, कहाँ गा भैया हमरे, भैया कहाँ गा? खाए लेत, खाए लेत। मार चिल्लात रही ही, तोहार पता ही नहीं ना। हाँ। और का? गाँव त ही रहे। रसिया मार ढेर डाल दे यहाँ काजू बादाम। बरसात रहा हमका। तो ना खाया? जौन इच्छा भय खाए जा, तू खाए ले। जा नहीं, खीर ठंडी होइ जाए, बेकार होइ जाए। खाया बाबू, आए बाटी पूछे, खाया बाबू। जा खाए ले, कचौरी धरी है, छान के धरे बाटी दोनों जनी। जस करता है ना। का करे, कितना कजुइया बदामवा डाल देत हू, करछा लागत कम से कम। तोहका उनका उ ना बात, तोहका समझे के चाहिए अम्मा। कौनो चीज जानती है, चाहे जितना अच्छा चीज हो खा, मगर ज्यादा होइ जात तो नुकसान करत, खराबो लागत। के आ गाता करछात है? बाबू कहाँ खाएन उ? उनके बोल बकतही जनबे ना, आ तुहूँ आया हुआ है चपर रोबू का। मतलब वो हमका ना सही लाग बताएन का, हम चपर ना सही लाग, खनवे ना बनवा आज। अच्छा। वह तोहका कुफार बोलता हूँ। हमका त कहन मना है, ओमा मार काजू बादाम डावा है, ज्यादा होइ गया है, करछात है। ऐसे ना मैं कह देन, वो पहुड़ी यहाँ। हाँ। बड़कनो जनी। का भा है? पेट पिराता है उनका। अब उनका पेट है पिराए। उहे तो आप बोले हैं, तो उहे आ गए रही बतावे उनसे। तुरंत गई लेसी ही। उस बनिहे बहुत सीधी, यहाँ कुछ करती ना, नहीं, इतना सुने पाइए ना, चली गई हूँ लेसे तुरंत। वो या बोले, हम कहे अपन अलगे बनवा खायब। सी कहन जा, हेरत रही तोहका कब से खाए बिना बनाए यहाँ नीक नीक। हेरत ओरत ना रहे। अब बाबुओ तो नहीं कहती यहाँ, कम ना यहाँ। हाँ, तो रहा ही द्या। अब अलगा बाटी होइए, अपन लइए तो पता चले। अब घरे के एक सामान देब ना खेती जितना भवा। समझे? मेहनत करे ही अपना सबके। तो का होए फिर? कुछ ना होए, अलगा बाटी होइए, अपन तीन जने के बने, बनाइए दुलहिन। जाए अपन तीन जने मजा करे। सही रहे, रोज रोज के नौटंकी समझ हम ये सोचते ही, भले अच्छी बात किया, हमको बहुत खुशी भय। इतना बनवे के रहे, बनाई लेंगे छुट्टी। हाँ, वो अपन तीन जने रहा, हम तू रहा। लावे दे, देखित कहाँ से लावत है हेर के। सोचत हाँ घर में राशन बा, उहे लाई लेब, एक्कौ न देब। हाँ। एक्कौ राशन न देब इनका। जबरदस्ती करी है तब? जबरदस्ती का करी है? कतौ गाँव करावे? बाबू जात हैं। बाबू जात हैं तो लाई लेंगे एक आध 2 किलो। चला जौन मन कहे। अलग होइ जइहें, सही रही। रोज रोज जौन निपोरा करत हैं सब। भले यहाँ बहुत उनके नाटक भवा जाने, अब एक भोर निहार जाए, अब कुछ दिन बीता ना है ना, रोज उनके पेट ही पिरात रहत है। वही दिन गई दवाई तो इसे लौटी तनी जून कहीं करे जिन का उनका। रोके ना हो बाबू जिन करे। का जानी बाबू जाने तोरे वो काम से बतावत हाँ का। तोरे बाबू देख के सोलगत रहत है ना। अब इनके जब तक होए न जाए ना, इनके रोज उहे नाटक रहे, पेट पिरात है, का वह, और होए के बादो इनके उहे शुरू रहे कहानी कि गदेलक ठंडी लागत यह, हमरे लागत यह, इहे बताए रहिए हाथ में। तो जा मजा करे, हमका बतावे जी। गदेलक दवाई लिया जाए क्या है, आपन दवाई लगाओ, भले करू अलग करू, मतलब अच्छी बात है। हाँ। कल ही तो बहुत दिए हैं। लेकिन अम्मा हमरे भूखियो लागी है, इहो बतावत है। चलो दई दी खाए ले, भात चुर के बाटे, चलो, चल तहीं रोटी सेंक के दीत है। अब चटनी उटनी खाए ले, ओकरे बाद फिर बन जाए खाया। आ गया? हाँ, का बाबू? भा का यार, बहुत दिमाग खराब हो गया, समझा? का बताई कुछ। इतनी नाकिस यहाँ दुइनो, ओकर बेचारी के पेट पिरात है तो का कहत ही, ओलर के रही है तो आज कहत यहाँ खाना बनवा, हैं? ई कौनो बात गया हो? वो दुइ जनी नहीं बने सकती एक दिन, दुइ दिन, चार रोज? अरे अब यह समझ होत तो ना, काहे बिना इतना कहबे करे। जानत यहाँ हर चीज जानत यहाँ की, लेकिन अब के कहा है? जौन की तबो डॉक्टर रोके बा, तबो इतना करती रहत हूँ, हम देखी था। क्या बताई हम? बाल्टी सल्टी उठावे के, वजन चीज उठावे के, लेकिन तबो करती रहत, रोके पर, तबो कहती बाबू नहीं ठीक है। कहाँ है? घर में बाटी? घर में बाटी। अरे आज कहि दी, अब बस, अब अलग तो अलग, बस, हम सीधी एक बात। हाँ भाई, वो कहि दी ना, वो कहत यहाँ कि जौन अब साथे ना बनक तोहका केहू खियाए ना, तू अपन अलगे अपन बनवा खा, तोहरे साथे ना रहब। अरे मान ले अब इनका दिक्कत आ तो यही मुसीबत में जिन अलग कइ दे, ज्यादा ठीक है। हम कहा दी, का बताई हम? तोहका हम बताए देत है, बिल्कुल ठीक है हमरे हिसाब से। के बनाए के हम कहत ही हम करब। तो ओकर चिंता तू बिल्कुल जिन किहा, जौन होए वो बैठे बैठे रोटी बने, बाकी जितना काम रहे हम सब कइ के देब। ऐसे टाइम पर आज ये जौन ओका उ कर दी यहाँ। हम कहत ही जौन छोटका हो तो कह सकत ही। छोटका के जैसे वो बड़का कहत यहाँ, उनका सास कहे ओस करिहें कि वो अपने मन से करिहें। अरे आज इनका तकलीफ है, कल उनका तकलीफ होई है, तो ओका के सोचत है, ओका के सोचत है यार? वो जब अपने खोपड़ी पे आवत है तब समझ में आवत सबके, समझा? अच्छा, ये बतावा। हाँ। जाई एक आध बार अम्मा से बतिया ली हम। तो हाँ, यह सीधापनवा यार, ई तो बेड़ करता है, समझ गया कि नाहीं? तो हाँ, यह सीधापन जौन अटे ना, तुहूँ तनिक चर्र फर्र होता, जैसे एक मिला बा, बात पर पट्ट से जवाब देत है, ओका घेरे रहत ही, घेरे रहत ही, लेकिन तू सुनत रहत है, यही के मारा तोहरे ऊपर जान ले एकदम ताने रहत ही। अरे ठीक है बाबू, हम कहत ही कौनो जरूरी ना है कि एकदम कहा बतिया ली हम, नहीं का कहत ही अम्मा। अगर कहा तो बतला ली। जा, तोहार मन कहत है बतला के देख लिया, पाई जाबे तुहूँ जवाब, हम जानत ही ना। जा। जा। खाइ लेते भैया, संझा कहीं बने अब। खाइ ले, हाँ। सबको मजा दिखाइ देब हम, कौनो चक्कर में है सभी। इनका तीन जने के ना मजा छंझे खूब। अम्मा। का बा, कैसन चला आया वहीं तू? तू तो कामे करे है, हाँ? कहा थी का बा, हम सुनत ही। का सुनता? जौन सुनता सही है। वो कहा थे इनका तकलीफ या तो काहे बिना इनका तू सब बहुत सतावत है, पहले ही बतावा। का सतावत ही हम कहत ही? हैं? तो हम मेहर जौन है ना, ओलरी यहाँ सबेरे वो सब्जी जानत बनाई के, भात अकेल डाई के, के कराई? अरे अम्मा, मान लो उनका तकलीफ या है, छोटको तो कह सकत ही। छोटको का बैठी है का सबेरवा से? अब डॉक्टर उनका तई आराम को बोले है, तई आराम करे देना उनका। आराम करती ना, हम रोकत ना, ना कमवा कैले आराम करे, हमसे झड़ के सेफला जिन तू, जौन सुनता हो सब सही है। जा अपन अलग बनवा खात जा। अरे अम्मा, एतरा जिन करा। तब के तरह ले ली तेल मीजी उनके? नाही, जब तक तकलीफ है, आराम हुई है तो अम्मा करिहे कमवा। कुछ न होए। तू काहे अलग करती है अम्मा? अलग करबे करब। का खा, पहले ही बतावा। चाहे जौन खा, तोहार बाप जौन है ना, उहो हमन का करता है। जितना कमा के लाई त अम्मा सब तुहिन के दी दे। हमका ना चाहिए तोहार कमाई। खर्चा ना करी था। ले जा अपन कमाई धरा, खा सबके मजा करा तू। काहे अम्मा इतना कर दिया है? हम कई दिन हमसे सेफला जिन, ढेर में मेरे सामने बोला जिन, ठीक है? आज मान ला बीमार है, कल ठीक होई है तो करिए अम्मा, हम कहती गलती हुई है। उनके बहुत नखरा बा। अलग जिन करा अम्मा। अबहिने से उनका इतना पेट पिरात है, कोई उठ ना सकत यहाँ। अम्मा, डॉक्टर उनका बोले ना है कि आराम को बोले हैं। आराम को बोले तो का करी, गद्दा लगाई दी उनके बिना? नाही, लेकिन अम्मा, महू कह दे, छोटको कह ले कमवा, आराम हो जाए तो हम जौन नौकरी हम करबे, लेकिन अलग कुछ ना है, जा, मजा सबके छंजियत पर आ, समझ में आई जे ना। जा, ये ज्यादा हमसे सेफला जिन अब। तोहार बापो पकड़े, तुहूँ सबके हम का करबे करबे? का हो? हाँ। का बा, हम सुनत ही। का सुनता? अरे हम कहत ही तनिक बीमार होइ गए हैं वो, एक दिन खाना ना बनाई तो अलग कइ दिहे हो। कम से कम तू समझा सकत है अम्मा का। तू अम्मा से बात करा यार, हमसे पहले नंबर जिन बात करा। काहे भौजी का? कम ना है, वह पेटे के नाटक लइके बैठी रहत ही देखी। आज हमरे तकलीफ है ना, तो कल तोहरो के तकलीफ होए तो तोसी मिलबे हम, ठीक है? तू जा भाई, अम्मा से बात करा, हमसे काहे बतिया करता यार तू? नहीं, तू ये घरे के ना होए का? अही तो हम गार्जियन है यार। तू अपने मेहरारू नहीं समझा सकता, तैं खाना बनाई ले, हैं? तू यार अम्मा से बात करा, हमसे काहे कहत हा? हर चीज ये अम्मा से कही हो। तब कैसी कहा? कमाए कमाए लाके हम सब देत ही, ओकरे बाद तू सब बैठे बैठे खाता, ये सब कौनो बात ये है? अच्छा, मतलब यही तनवा मारे के बचा रहा ना? हम ताना नहीं मारते ही। सही। डॉक्टर उनका मना करे है, का उन्हीं कुछ काम न करी हैं? डॉक्टर पता ना मना करे है कि तू बाबू मिल के मना करे है। कौन सबूत है कि डॉक्टर मना करे है? तोसी हम ना बतलाए पाऊ। हाँ, तो यही बिना कहत ही अम्मा से जा बतला यार। कल के तोहरे होए ना, तब पता लागे तोहका, ठीक है? तोहरे सब खाए के चर्बी चढ़ी है। हमरे होए, हमरे मेहरारू के होए, गजब मनई है। तनी लेटी देखी, अम्मी खटियो उठा यहाँ आके बैठी है तू। का करी? का बा तोका? पेट पिरात है और का। ज्यादा पिरात है? हाँ, तकलीफ रही तबे तो लेटी रही, अम्मी खटियो उठा लइ गई। अब का बताई, देखत तो हाँ, अम्मा हरे का का कहत यहाँ है, तोका हम जान ला सुन नहीं पावत ही बस अकेल। का कहत यहाँ? का कहत यहाँ? कहत यहाँ अलग होई जा जौन अब। अलग हो तो बबुओ कहत हम। अरे हम ई कहत है गाँव देश का कहे, पहले ही बतावा तू। नहीं, ठीक है, अच्छा है, अच्छा होता है जौन भी होता है। का अच्छा होता है? ये गाँव देश कहे कि चार जने हैं, चार जने में इनके पटरी ना खाती है। बात चारे जने वाली ना है, हम अम्मी जितना झरझरात ही हमका तोहका, उनहु दू जने कबहू करत हिन। हम तो सौतेला ही ना, और देखा एक जने उनके हैं, देखा उनका कैसे दोनों जने कुकरत रहत ही। हम तो सौतेला ही, कोनो एक पैसा गिनती है, कमाही के कहे तो हार खाई जात है। अरे ठीक है, लेकिन हमरे अंदर ई सब भावना ना है ना। महतारी महतारी होत ही। उ सब ठीक है अपने जगह, बबुओ बहुत अत्ते आई गया हाँ, का वो नाई देखत हाँ का? लेकिन जौन होता है ना, सही होता है। अब समझ में आए अम्मी के। चला बाबू को ले आओ, चले फिर तहीं बतला ले जाए। चलो चली। दवाइया तो है, कै दिन की बची है? एको दिन ना, तोसी बताए रहे, तू लगभग ना भे कामे चला गया। चला भाई, संझा का होती है। अम्मी चिल्लाए लागत हिन। बाबू। का हो? अम्मा तो माने बिना तैयार है ना, बहुत हाथ गोड़ जोड़े लेकिन कुछ ना है, तो दुत्कार दी। तोहका जा हम पहिले न समझाए तो तू ग रहा हुआ गिड़गिड़ाए ओसी। अरे ठीक है बाबू, महतारी यही। तू समझत है महतारी, लेकिन वो तोहका बेटवा नहीं समझत, समझा? और प्रताप मिला रहन, प्रताप से एक बात कहे, लेकिन हमका जौन जौन बात जैसे बोले उ कहत यह है, वैसे उन्हन करत हाँ। तू ना समझता ना, हम एका जानित खूब अच्छी तरह से। बाबू, लेकिन जैसे आपन दर्द वैसे दूसरे के दर्द समझे के चाहिए। अरे, जब उहे उ समझत होत, तेनका, तोहका दू जने के सौतेला ना समझत, अपने समझत, जैसे तू दू जने समझत है ओका। लेकिन ओकरे अंदर ई चीज नाय ना, त नाय ना। अम्मी के एक पैसे के दया ना है, खटियो हटा दी, हम लेटी रही। खटिया हटा दी? कुर्सी बैठी रही, तब डॉक्टर इनका मना करे या काम वाम करे, लेकिन क्यों समझ में ना आया होता है। चलो ठीक है, जौन करती है। बताओ, कुछ बताओ, कुछ का करी? करे का बा यार, चुप मार के तीन जने के अलग बने हो, तीन जने आपन बनवे खाए, खत्म कहानी। बाबू तो ठीक है, रसनवा पानी कैसे? राशन पानी का खेते के आके वो लई के आ रही कतौ से। मान ला ना दी तो? न दे तो लाई जा यार, लेकिन एक चवन्नी दे के जरूरत ना, तुहू के का बताइ देत ही। दया लाग तोहरे तो जान ले, फिर हमसे खराब क्यों न होई। इनका समझा दिहू कायदे से। उहे कहत ही बाबू, ये समझता ही ना यहाँ। एक चवन्नी ना दे के है। अब देखी था, अब मजा आए। अबे तक ना मजा आ रहे, अब मजा आए। अब देखी था ना कि जौन पूरी पैसा धई लेती रही ही, अपने मन को उड़े, अब उड़े, अब दिखाई था। 10 रुपये कम हो जाते तो पूछे का होगी 10। हाँ, तो बस, अब बहुत हो गया, पानी नाक के ऊपर हो गया है। बहुत बर्दाश्त कर ली कि जाए द्या, जाए द्या, जाए द्या। लेकिन अब भाई हमरे लगे एको रुपयो ना, पगारो नहीं भया है। अब कहाँ से का आए? बताओ, सुना, हम दुकान उधार, उधार नहीं, लेके उधार जिन लावा। अबे जौन खेते के पैसा आए रहा है, हाँ। अबे जौन हमरे खाता में पड़े बा, हाँ। दुई किस्त के, तू पैसा जौन तू ओका हम निकरवा लाऊ, समझा? नहीं एटीएम ले जा, तू निकरवा लेता है। चला ठीक है। हाँ। जा तू आराम करा, खड़ी है। जा तू आराम करा। वह हाल ही है। क्या बताई हम, का भा है अम्मा बाबू, लेकिन अब ज्यादा, ज्यादा, ज्यादा ना, उनके चढ़ा बा जिंद, होइ गया है मोतियाबिंद, उनका देखात कुछ नाहीं ना। अबहीं सिर्फ उनका आपन बेटवा पतोह देखात है। अरे ठीक है, लेकिन जैसे दूसरे के समझे वैसे अपन समझेंगे, लेकिन का बताई इनका हम। उ सब उनके समझ हइये नाहीं ना। जाई हम फिर, लेके आई। हाँ, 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 हाँ। जा दुलहिन से मांग ले उ एटीएम कार्ड। हाँ। हाँ, जा। चलो, ठीक है। अब इनका हम मजा दिखाइत, घबरात काहे बरे बाटी? अहे। का बा? राशन जितना बा, आधा आधा सब बांट द निकाल के। केथा का आधा बांट दी? तो? केथा का आधा बांट दी? काहे खेतवा में के अटक के मरत रहा? तू जात रहू, तोहार बेटवा जात रहू, तोहार पतोह जात रही। आ तोहरे के जात रहन है? हम जात रहे हैं, हमार बेटवो छुट्टी रहत जात रहा है। तो हमार बेटवा ना जात रहन, हम ना देखत रहे, जात रहे, ऐसे पैंट बुशर्ट पहिर के घूम के चला जात रहे न। हाँ, तुहिन सब करत रहे, काहे से हम ना जात रहे सबेरवा से। तो आधा बांट दे ओका। आधा वाधा ना बाटे। हाँ। एक आध 2 किलो लेक होत लइए, नहीं दुआ ना पउबिया। मतलब अब तू उहे लाग यहाँ हम गाँव गोहार करी, हैं? हम गाँव गोहार करे के ना कहत ही। नहीं, चार जने के बोलाई, पंचायत करी ही, कहिए मेहरारू मनसेधू म पंचायत होत है। कहत ही कि पंचायतियन के बिना लाइक आया तू, हम अपने घरे परी रहित, अपने नैहरन में हम। अरे, तब तो तू बहुत नीक रहू, बहुत सुंदर रहू, बहुत कर्तव्य रहू, लेकिन आज जा तोहार तू धरे रहा, सब लइ जा। आज खराब रहबै गा। हाँ, हम जैसे होए वैसे आपन खरीद के लाउब, उधार लाउब। तै आपन खा, तै खा आपन। ना चाही तोर, लइ जा तै, सब रख ले। अरे हम कहत ही खटियो अब जिन बैठे ना भैया, बिगड़े लगे अम्मा। ओह नो! इतना काहे डेरात है इतना? अरे डेराते है भी नाही, देखत या जौन ना तौन। तू बैठ बे। बैठिए। इतना डेरात हाँ। बहुत हो बिगड़ियन, जैसे इतना दिन सुने हैं, तनिक और सुन लेबै। बतावा कैसे होए, कुछ हइयो ना राशन पानी। उहे बाबू वाला एटीएम रखे हो, दे दे, जाई निकलवाए आई पैसा। एटीएम वो दइन देत ही। हाँ। कहत ही माइक लगे फोन लगा दे, के जान कुछ दइन दे, तब तक चलत रहे। अरे नात बात के परेशान करबू। अरे परेशान का, अब सुनी तो दीन ना 3000 रुपये बतावत हाँ। ठीक है, लेकिन अब तो दवाई हिसाब से तो ले लगा देते हैं फोन। ये कहिए कि हम सोचत है कि जान ना पावे घरे के बात यह, लेकिन अब का बताई हम। लगा दे, बता दी, माई ऐसे ऐसे बात यह, रहे तो खुदे भेजी हैं वो। नात बात से ना अच्छा लागत का, हम का बताई हम। अरे तो अपन माई बाप हन, कौन है माँ दिक्कत? अरे ठीक है, उन्हों जान जाइए कि इनके घरे में इतना परेशानी है। हाँ, सब जानती हैं वो। ले घंटी घेर ले, तू ही बतला। हेलो। हेलो। हाँ भाई। माई नमस्ते। खुशी रहा, का हाल है? ठीक है माई, आपन बतावा। इहूँ सब भले हैं, तबीयत बरोबर? तबीयत का माई ठीक है, पेट पिरात रहा है। हाँ। हमरे बूढ़ा के जनती नहीं कैसे हैं, मारिन झरझरात परपरात यहाँ, दवाइयो खत्म होइ गया है। हाँ। बूढ़ा आज मतलब ज्यादा कुछ गुस्साई के रही ना, अलगा उलगा दीहिन। अलगा दीहिन, हाँ। कौनो बात नहीं, चिंता जिन करा, हम हियाँ से चाउर, गेहूँ, दाल, तेल, सारा सामान हम चैत भरे के खाए के देब। ठीक है माई, वही जनती नहीं, खर्चो पानी ना चलता है। 3000 रुपये जौन भेजे रहो, ओसी दवाई दरमत होती है माई। तो और हम पैसो देबै और चाउर, गेहूँ, दाल, तेल सब हम पठाई देब, आलू सब आवे दीजिए, जौन जाई हूँ से मनई जाई हूँ से उठा ले जाए। ठीक है माई। हाँ, चिंता जिन करत जा, खात जा खूब आराम से। चलो ठीक है माई, एक जने रोकत रहे, उनके नहीं माई से बता देना कैसे चले, अब इनके पगरियो ना भया है। अरे ठीक, पगरियो हो बाद में होए, लेकिन अब जा उठा ले जा, क्योंकि पठे जा उठा ले जा। ठीक है माई, देखा नहीं भेजब फिर। हाँ, एक जने से केतना जाए, चला ही। हम केहू के पठवत है लइके। अच्छा। हाँ। चलो ठीक है माई। हाँ, ठीक है। ठीक माई, रखत हैं। कहाँ तई? माई जान यही तोहरे, ये कहिए कि जौन आटे घरे में फूटन हुई है। माई हमरे पहिले सब जानत हैं, तू डेरा ना, समझत हाँ? माई, अम्मी बहुत अच्छे से जानत ही, अम्मी कैसे बाटी। परिवार एकजुट होके रहता तो कुछ अलग बात रही, लेकिन का अच्छा बताओ, इतना दिन तू जोगया, का फल पाया तू, एका पहले हमका बतावा। बाबू समझदार हो, सब जानता है, जौन भी होता है अच्छा होता है, समझा? बाबू खुद कहत हैं ठीक है। अरे एक जगह उठना बैठना है, ये होएगी। अच्छा, इतना मतलब तू कमा के घर चलावत है, मम्मी एक एक रुपया के हिसाब तोसे लिही ही, लेकिन आज तक न तोहार छोट भाई तोहार एक पैसा की इज्जत करे से, न अम्मी न करी ही। अरे ठीक है, जिन देखें, लेकिन ऊपर वाला सब देखत है। हाँ, तो बहुत बहुत जोगाई ले है, अब हमरो बहुत अत्य होइ गया है। कहा दई? का कहीं अम्मा तोरे जाए के परे हमका? हाँ, कहीं नहीं केहू मिल जाए तो भेजब कहत रही। अब देखा, अगर केहू मिल जाए तो माइन भेज दी है, ना तू चला जाए। चल, हमका एटीएम तो दे दे फिर। हाँ, चला दे। मायू बैठी हैं, चली माई की घूम जाई, देखी का करती हैं अकेली देहाती। ओ माई, का हाल है? सब ठीक है भैया, तोहरे खोज करत रहे हैं। का भा, हमहू जात रहे तो हमके जाते हैं, देखिए अकेले बिट्टी के यहाँ। का भा बिट्टी के? बहुत तकलीफ बा, एक तो लड़कियों बा, डॉक्टरों के बा टहल करे क्या? हाँ। और उनके बूढ़ा दूसर तो है यही सौतेली सौतेली माई है। हाँ, अलगाई दी टहले की ताई। राशन पानी उनका पहुँचावे के बा। चला जाता बेटवा, हम पेट्रोल का दाम देबे। अरे जा वाली बात कुछ ना रहने, जाई तो क्यों चिन्हबो ना करते। चिन्हे चाहे जी चिन्हे तो है। और इस तो उनके बूढ़ा आ रहे हैं, हमार बिट्टी तो चिन्ही है। वो तो चिन्हबे करत है। हाँ, अपने से मतलब बा, वो जो हमारी के ना मतलब करती हैं, तो उनसे हमसे कौन मतलब बा? उनके बूढ़ा अरन बोलत रहत हैं, हाँ। तो रहे हैं। तो ले जा बेटवा, जवन जाए तोहसे, चाउर, गेहूँ, दाल, तेल का अरे जा, बोतल। चला, हमहू काम है बहुत। ले जा, कुछ काज कर दे बेटवा, हम तोहका खर्चा पानी देबै। हाँ। हाँ, पेट्रोल भरा ले हा, अपन चाह पानी के हा, एक घंटा में लौट अउबे। का लइ जाए का है? गेहूँ ले जाए, चाउर, दाल थोर थार, फिर यहीं है मेहमान तो उनका दइ देबै। अच्छा। और एक आध बोतल तेल ले जा, उनका जहिया हेरे के ना हो कुछ। अरे अब हम एक बूढ़ा सही होते तो आज इन्हें सब देख पड़त। कौनो बात ना ने, बिटिया ही, उनका भगवान जहाँ से सही रखें। हम जैसे यहीं खियाई तैसे वहूँ खियाउब, एक जने खियाई ना, हम तीनों जने खियाउब। चला ठीक है माई, लेकिन अबहीं तो हम न जा पउबे। सवेरे चला जाए। सवेरे हम खूब सुबह ही चला जाबे। हाँ, खूब सवेरे चला जाए, हम अपन बाँध छान के धरे हाँ, रहबे। सब चीज रखे रहा, हाँ। सवेरे हम जाबे। जैसे बेर न लागे, चला जा, अपने टहले के आ जा। अरे हम जाते 1 घंटा में लौट जाब, का हुआँ काम बहुत है। नहीं बेटो, बड़ी तोहार आसरा कइ के कही थे नहीं कि सुनत है, सब अरे वो दिन कहू तुरंते सुने का, हाँ। अब सुने के न हो तो का करे, आई देखेंगे। नहीं बेटवा, ठीक है। बैठी रहो, हमके जाई देख लिए तनी। हाँ। जात रहे। चलो ठीक, हम सुबेरे आउबे फिर, हाँ। हाँ।